फटकाओ हो, खुट्टे। अरे हे भैया, हे, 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 हे। ई तो हमारे जमीनिया में का करता भैया? अरे तो हमार जमीनिया भाई। हाँ, इधर किचन रहे। अरे मतलब भरे के रहा वीआईपी किचन। दादा, देख लियो, हम सही बताई था ना, मार दीबा, कट जीबा फीता दादा। काट दे, काट, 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 फीता काट। सही मार देब दादा। हाँ, फीता काटो। एक धर तो बताई। हम मार देब दादा, सही बताई था। तू इधरिया कहाँ चढ़ावत हो? देख ले दादा, हम सही मार देब दादा। अरे तो भैया बताओ तू, यहाँ बड़े पना चढ़ा चला, बुढ़ऊ बताई नहीं। भाई हमारे दादा कुछ कहो ना। हरे राम, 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 राम। हालत खराब गए। कतना तो सरपत चीर दिहिस हमरे। खजुआत है एकदम। अरे प्रीति, ओ प्रीति, कहाँ चली गए, नहीं देखाती है। का बाटे, चिल्लात हा? चिल्लात नहीं बाटेन हम। अरे हम ई कहन कि 15-20 बोझ जौन है सरपत काटि आएन हम। का करे, चली फूंक दी, बरि जाए। फूंक दियो, बरि जाए। अरे हाँ, सरपतवा कहता काट के आएन, इकट्ठा के ही तो वही कहते चली फूंक दी। हाँ, तो वही फूकेंगे तो ओका काटी नहीं आएन हम। तो? हम ई कहन चलो ओका ढोवाई लाओ। का कहे? ओका हम चली ढोवे? अरे हमार हाथ गोड़ सब फाटि जाए। हाथ गोड़ सब फाटि जाए। अब बरसात आइ गए तो इधर कूद के खटिया बिछाबू, उधर कूद के खटिया बिछाबू। टपर टपर चुअत है छपरवा, छपरवा छाई दी, वही तहाँ काटे गा रहे हैं। अरे तो मनई तिनई गिन न लेते हैं, सब लदाए लावा। लदाए नहीं, पैसा नहीं बाढ़ी है, वही बची रहे छवावे के ताईं। चलो, संगहा उठवा लाओ हुआं से सरपत, और ओका हियाँ धराई दियो, और चले जाओ, कुटुन सिंह के गन्ना छोला जाता है। चली जाओ, 10-20 बोझ जौन है, पाती न इकट्ठा हो जाए, चली जाओ, छोल लाओ। हे देखा, नैहरे में तो हम खेते के मेढ़े गबई न भए। आ हियाँ जाबे, वो कुटुन सिंह के हम, का कहत ही ना, पाती बीने गन्ना के आए। अरे तो छपरवा ना छावा जाए तो कैसे होए, बरसात आवत ही है खोपड़ी पे। हम नहीं जानित कैसे होए, कैसे ना है। हम ओकर ठेका ना लेहे हन। कहे तक पक्का बनवाए दिया, पक्का बनवावत हा। अरे तो पक्का कैसे बनवाई? इतनी महंगाई बा, बताओ, 16,000 रुपया टाली ईंटा बा, मोरंग इतनी महंगी है। हियाँ तो ऐसे साग सब्जी में है, गांड फाटी जाती है। अरे चाहे जवन होए, एक दाईं बनवा ले, छुट्टी तो मिल जाए। अरे तो एक दाईं मोटकई रकमियो तो लागे। हाँ तो मोटकई रकमिया लागे तो का भवा? अरे तो का भवा, तो पैसो तो होए के चाही। हाँ, थोड़क पैसा दे देबे। थोड़क पैसा दे देबू? हाँ, हमार बाबू जौन हमरे नाव जमा किहे हैं, ओहिमा से थोड़क दे देबे, बनवा लिया। अरे तो वतने में पूर हुए। अरे तो कुछ अपनो लगावा ना। हाँ, ई बात तो तू सही कहती हो। ई हर साल छपरा छाओ, एक तो केहू उठावे वाला नहीं मिलते। अब वहीं बनवाया, जहाँ बंजर जमीनिया अपन पड़ी है पिछवा। हाँ। वहीं बनवावा, वहीं ठीक पड़े। हम वो सोचित हन थोड़ा के रोड के किनारे वो है। हाँ। तो पैसवा एक बात जान लिया, पैसा तो हम देबे, ठीक बा, लेकिन सूद ब्याज जोड़ के लेबे। सूद ब्याज? हाँ। अरे भाई, हम जानता हन सरकार के तो चक्रवृद्धि ब्याज पड़त है, सूद ब्याज पड़त है। मेहररुअन के मेहररुआ ब्याज चाहे, 10 रुपया, 100 रुपया वसूल। हाँ, वही चीज ना। तो चलो ठीक है, तू ले लियो हमसे, तो कुछ नक्शा उक्शा अंदाजे हो? अरे, ई जी टेपवा लेते चला। हाँ। और वहीं नाप लेन जाए। जाओ लेके आओ तो। सही है कहती है हमार मेहररुआ, बनवाए ली, चाहे एक्कै दुई कमरा बन जाए। हमेशा छपरी छपरा छावत छावत हम तंग आई गए। एक तो उठावे वाले नहीं मिलते। ले यही वाला बाटे, और जौन अपने अकवा रहा इंची टेपवा। हाँ। अरे वो कवई ले गया है। चलो चाहे जे लइ गा हो, चलो। अब मौके पे जरूरत पड़ी अपने सबका, तो हम कहीं कपड़वा सिले वाला ले ली। अच्छा चलो बताओ, किचन उचन किधर रहे? तू इधरिया कहाँ चढ़ावत हो? देख ले दादा, हम सही मार देब दादा। अरे तो भैया बताओ तू, यहाँ खोपड़ी पर ना चढ़ा चलाओ, बुढ़ऊ बता दी। देखो भाई हमारे दादा, कुछ कहो ना। चलो दादा, तू इधर से इधर आओ। ये बड़ा खराब मनई बाटे सारे। खराब मनई नहीं, ई जमीन हमारी है तो। केका सारे बनाए? उनका बनाए, तुहे ना बनाए। तू हमका कैसे बना? अरे, सानइ नहीं अमात है। अरे, बनाई दियो, इतना ना कूदो। अरे, अब हमार घर बने जाता है तो स्टाइल में ना चलबे? अच्छा, चलो स्टाइल में चलो। तब का? चलो, सही पकड़ो। हाँ दादा, सही से पकड़े हैं। हाँ। दादा, हमार मन कहत है ना हाँ। कि इधर तू अपन भैंस, गोरू, गाय इधर रखियो, हाँ। हम इधर अपन सुअर रखबे। अरे, बहुत बढ़िया पैसा बा। सुअर रखबा तू? काहे का, का भा दादा? हम हियाँ गोरू भैंस बंधबै और तू हियाँ सुअर रखबा बगले। तू सुअर रखबा तो हम तो भगा दिया, बता दी है। अब फिर दादा। सुअर उअर ना रखे के बा, बता देन। चलो, बाहर पकड़ो, बाहर वाला देखो। यहाँ भैंसी का हम चराई बनवाई है। और तू? लेकिन दादा, सुअरिया में बहुत पैसा बा। अरे, सुअरिया में पैसा बा तो का? ये हमार सब में पैसा ना है ना का? चलो, तोहरे बातिया मानब। हाँ, इधर लेके ना तो। चलो। ये है, ऐसे दवाल उठाओ जी। हाँ। इधर तुम का छोड़ दो। चलो। बस। बाहर चलो, बाहर लेके चलो। वो उधर ही बा? हाँ। इधर ही बा। यहीं पर से और अंदर ले आओ। अच्छा, अच्छा। बस दादा, यहीं पर से देखो। हाँ। और वहाँ ले लियो। चलो, बस। तू निशाना लगा दे। लगा दे, चलो। बस ठीक है, बस लाओ। तो दादा, मिस्त्री उस्त्री क्या कहे हो? अरे रुका रहो, पहले नाप जोख लियो, ओके बाद। तो गवा अब, और क्यों ना? अरे ससुर, अब भाई वहरिया वाला खाली बचा बा, वहू अरिया नापे के बा ना, चढ़िया। वहू अरिया नापे का है? चलो फिर जल्दी चलो। गैया वैया वहरिया बांधे के बा। हाँ। चलो। रुक जा, रुक जा, रुक जा। यहीं पर से, यहीं पर से लियो। यहीं पर से? हाँ। और दादा, रस्तवा रहेगा का बंद कर दीन जाए? रस्तवा बंद हो जाए ना। चलो, पकड़ बाहर। लगाओ। लग गवा। आओ, पीछे आओ। चलो। चलो। अरे, यहाँ आओ, यहाँ आओ। लग गवा भाई। हुआं से लियो दादा, हुआं से एकदम पीछे से, पीछे से। हाँ। रास्ता बंद कर दियो। चलो। चलो। आओ। आओ दादा, आओ। चलो। बाहर ले, बाहर। चलो। इतना पूरा लियो, पूरा इसलिए। चलो। नहीं छूट जाए उतना। आओ। बस करें वहीं पर से? हाँ, बस करो। ओ, फरुहा से छह मारो बार। बैठा कोई यार? हाँ, हाँ, वही। खोटा भाई। मार, मार, मार। सही में दादा मार दी। हाँ, मारो, एक छह मारो। सही में मार दे। हाँ, मारो। मार ये ना। अरे, मारो। मार, मार। सही मार दे। हाँ, हाँ, मार। सही मार दे। हाँ, मारो। मार, कैसे मारबे? हाँ, मारो। हाँ, खोटा। अरे, हे भैया, हे, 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 हे। ई तू हमारे जमीनिया में का करता भैया? अरे, तो हमार जमीन है भाई। अरे, तोहार का जमीन भैया? इनको बताओ दादा। क्या तोहार जमीन है? इधर आओ तो। दादा। ले लिया, पकड़ फीता। पकड़ो। अरे। पकड़ो, पकड़ो, पकड़ो। दादा देख लियो, रोक लियो दादा, ई का करता? ई का करता हो? मार दी दादा, सही फीता उता कट गया दादा। ई पे कीचड़ निकलो। मार दी भाई। ए, बहुत तवा ना, ये हमारे जमीनिया भैया, तू कहाँ नहीं? भैया, ये हमार जमीनिया है। इनका बताओ तो कहाँ रही तू? अरे, ये बाप, हम हियाँ इतना नापित है और तू हियाँ। अरे, नापे से तोहार होइ जात है, ये हमार जमीनिया अटे। आ, का बताइए दादा, दादा कई दिन के हुए? अरे, सबसे पहले हम आने के दादा, कई दिन के जानकार हो? हमार दादा जानत बाटे सब। अरे, एक बात बताओ, तो यहाँ का जहाँ नापत हो, ये कागज दिखाओ, कागज दिखाओ। कई दिन का हुआ बुढ़ऊ तू? कई दिन का भाई? यही तो पिछला घर हमार यही रहा ना। इनका सबसे पहले बताओ, सबसे पहले हम आए हैं कि दादा आए हैं? अरे देख लियो, बूढ़ पुरानिया मनई के हम कुछ कहा नहीं चाहतन। इधर, ई पे लगाओ। दादा देख लो, मेरा गुस्सा होती है, लागत हमार जे फीता कट गया दादा। काट दे। किचन रहे, अरे मतलब भरे के रहा वीआईपी की। दादा देख लियो, हम सही बताई था ना, मार दी कट गया फीता दादा। काट दे, काट, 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 फीता काट। सही मार दे दादा। हाँ, फीता काटो। अच्छा, धर तो बताई। मार दे दादा, सही बताई था। तू इधरिया कहाँ चलावत हो? देख लो, हम सही मार दे दादा। अरे तो भैया बताओ तू, यहाँ बड़े बना चढ़ा चलाओ, बुढ़ऊ बता दी। देखो भाई, हमारे दादा कुछ कहो ना। चलो दादा, तू इधर से इधर आओ। ये बड़ा खराब मनई बाटे सारे। खराब मनई नहीं, ये जमीन हमारी है तो। क्या का सारे बनाए? उनका बनाए, तुम्हें ना बनाए। ये जगह हमारे तो आए, आए। हमारी आटे। अंगुरिया ना देखा बुढ़ऊ, नहीं अंगुरिया काट के बहाई दिए हम। दादा, ये सारे ऊपर बहुत जोर गुस्सा लगा हमें। ये का सारे? ये का सारे कहने? दादा, बताइए। ये का अरे, अरे, काहे मार? दादा, तू देखा था, हम बचाओ यार, यार, यार। तू हमरे, दादा, अरे, बचा लियो, दादा। अरे, यार, यार, यार। का बचा ली है दादा? तू हमरे जमीनिया पर काहे तू अपन घर बनवावत हवा? क्या? तोहार जमीनिया, हमार जमीनिया। किस तोहार जमीनिया दादा? तू ये का कागज दिखाओ पहले। ना, तू कागज तू दिखाओ। हम कागज दिखा, ले आओ, हाँ, दिखाओ। कागज ले आओ, कागज ले आओ। कहाँ बा दादा? लेके आओ तू। देखो। हमें ना पता बा। देखो, अब कागज दिखाओ कि ना, कागज पता ही नहीं। कागज दिखावे चला है। ई बंजर जमीन आई, हमका प्रधान देहे बाटे। प्रधान तो है, है कि हमरे नाव लिखे रहे। हैं? हाँ, तो लाओ, दिखाओ कागजवा ना। चलो, नापो। हाँ, लियो, पकड़ो। दादा। कैसे नपो? आय, लो। हाँ, नापो। हाँ, लठिया का होई गए? का क्यों अरे, लठिया का मारो गोली, पहले ये काटो। हम सही में काट दियो दादा। काट दियो, काट दियो, काट दियो। हम सही में काट दियो भाई। ये फरगोल है, मारत दोनों जने बाप पूत कट जाओ, बता। 8 फुट दादा, हम सही मार दियो। अरे, मार दियो। एकदम बिचवा मारो, हाँ, बिचवा मारो, कट जाए। सही मार दियो। हाँ, हाँ, मारो। मार दियो दादा। ये फरगोआ से मारब ना, बाप पूत दोनों जने बिथवा जाबो। कैसे मरबो? आय। कैसे मरबो दादा? अरे। हम फोड़ देब खपड़ी। ये का तू कागज दिखाओ पहले। तूने कागज दिखाओ। तू दिखाओ। हम तो दिखा दिया भाई। तू दिखाओ, तू दिखाओ कागज। तू लिखाए हो ना, तोरे नाव लिखा भाई, तू बताओ तू। तोरे नाव लिखा बा, तू दिखाओ कागज। उनका ना मारो, मैं कहता है, हमका ना, दादा के मारो, इनका मारो। काहे, काहे मरबो, काहे मरबो? भाग जाओ, भाग जाओ हमारी जमीन। काहे भाग जाई? ई जमीन हमारी आय, और तू बतावा तो हमारी आय। हम कहीं कैसे आय तोहार? दादा मर जइहैं तब वो अपन जमीन तू कना दी है। जमीन आय। तोहार कैसे आटे? दादा का हमरे, दादा मर जइहैं तब वो जमीन ना दी है। हटो। चाहे मार के देख लियो। मार, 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 बुढ़ऊ, मार। हमारी जमीन से हटो। ले फरुआ तो मार हो जाए। हाँ, ले जाओ तू फरुआ। कैसे नापे? मार, मार। कैसे नापे? नहीं, मेरे दादा छोड़। कैसे नापे? अरे, मेरे दादा छोड़। बचाओ, बचाओ, बचाओ। दादा छोड़ो, दादा छोड़ो, दादा छोड़ो। भाग जाओ हमारी जमीन से। एक बात जाने रहो, एक खोदे न दिया भाई, फिर आओ भाई हम, फिर आओ भाई, बता दी भाई। हाथ काट दे बुढ़ऊ। हाथ काट दे, आज फिर आओ भाई, बता दी भाई। जाता हूँ, नहीं जाता हूँ। फिर देखो अब हम, अब देखो आई थी, बताई अब देखो, हम थाने जाई थी, अब बताई तोहर। हाथ ना लगाओ, हाथ ना लगाओ, अब देखो हम थाने जाई थी, अब तोरे नाव रिपोर्ट लिखाई थी। जा ये थाने, जाके का कर लिए? जाओ, जाओ। हाँ, हाँ, अब देखो, आई जाए। देखो, जा। बता दी जाए, आई जाए, बता दी जाए। हाँ, ये जगह इनका घर ना बने, बता दे। हाँ दादा, हमार जमीन ये खुद ही हमें भूत कर दीजिए। भूत कर दीजिए। भोगिया है। हमने चलो। काट के दे दिएगा। जोर मान काटो नहीं। चलो, अब बता। लो, इंची टेप नापो तो, लो। दादा, अपन फरुआ ले लियो। हाँ। कमरा, इधर कमरा, इधर कमरा। हाँ, इधर कमरा। देखो दादा, अपन फरुआ ले ली। फरुआ, फरुआ ले आओ, फरुआ ले आओ, फरुआ ले आओ। फरुआ ले आओ। अरे, फरुआ ले आओ, जाने रहो। हम कहा तही बगली आ जाओ, नहीं एक आध जने मौत होइ जाए यहाँ। फरुआ दे दियो नहीं, समझ रहे हो फिर, बता दे ना। मर्डर होइ जाए, मर्डर हम कहत ही। जा फरुआ ले आओ, फरुआ ले आओ। दादा काहे बुढ़ा भैया, हे अरे जाथक नहीं। दे लेके फरुआ दियो हमार। फरुआ पहले दियो, फरुआ दियो। ना दे फरुआ। अरे दादा, हम कहा नहीं हो? काहे हमरे जमीन में तू खोदे आवा रहे हो? कत्ल होई जाए, कत्ल, यहाँ पर मर्डर होई जाए। अब देखो, हम रिपोर्ट लिखाई थी अब इनायत नगर थाना। अरे जाओ, लिखाई दियो तू। अच्छा लाओ, फरवा जाओ, जाओ, लिखाई फरवा दियो, फरवा। काहे हमरे जमीन में खोदे आवा रहे? हम ना फरवा दियब तुहें हम। काहे ना देबो? आय? काहे का है हमारी जमीन में? देखो दादा, हमारा दिमाग खराब हो जाए। अरे दिमाग में खोस दिया, यही बेटवा आपको हम। ये का बचाई? पहले दादा पहले अपना के बचाएं तो तुम्हें बचाई हैं। फरवा दियो, निकलो, फरवा। नहीं बाटे। हाँ, जाओ, जाओ, जाओ। निकरो, निकरो, तू जमीन मा से मैं निकरो। जाओ, नहीं बुढ़ऊ, टेल दे। फरवा दियो हमारा। अरे टेल बुढ़ौना के, टेल। फरवा दियो पहले। टेल बुढ़ौना, भगाओ। अरे, हे। फरवा दियो पहले। जा। फरवा ले दियो, चला जाए। फरवा दे दियो, हम चला जाओ। जा बगना जाबा, जा बगना जाबा। पहले फरवा दियो, फरवा दियो, पहले फरवा दियो। जा बगना हमारे बाबू कैसे हाथ लगा ज्यादा हमारे। अरे, मार सारे के, ये सारे, ये सना मारी हैं। ये भगा सारे का, भगा। ना भरक बाटे के हमरे हाथ लगा। फरवा दे दियो, फरवा दे दियो। दादा, बचाओ हमका। अरे। हाथ लगा तुमने। मार सारे का, मार। फरवा दे, फरवा। फरवा ले आओ, फरिया ले आओ, फरवा ले आओ। ये सारे लाते भूत बातें हमें ले फरवा ले जा, भाग यहाँ से। अब देखो फिर आई थी अब हम। आवाज दे दादा। अब पुलिस थाना करा आई थी। दादा, ये घर बने हैं, इनके घर में हक के चला जाओ हाँ, जी। चलो, चलो, दादा। चलो। देखता हूँ, ये तो कहो सही समय से दिमाग लगा लेन घर बनवावे का, नहीं तो निये भर जात ना तो मिलबो न करत। ये सारे कब आए हैं बताओ, निये खोदत रहे हैं। का जानी कब आए हैं, दिमाग खराब होइगा। ये नापो। अगर ई जल्दी ये काम करो, इमा जल्दी निये से भरवाई लियो, नहीं तो ई जमीनियो चली जाए। हाँ, लियो। 5 फुट, कई फुट के कमरा रहे? अरे भाई, 12-12 फुट के, 15 फुट के चाही, बड़ा बड़ा। हाँ, 5 फुट, 5 फुट भवा है इधर। हाँ। उधर किचन है। हाँ। 10। और सुनो, बीचे में मौत का कुआं बनवावा जाए। होई देखा, ई का है? आज तीकन मेलवा में जात है, मौत के कुआं ना देखा है, ही हम गड़िया चला दिया मौत के कुआं ना, तू यहीं देख लिहू। अरे भाई, एमा बहुत खतरा बा। काय खतरा है? अरे, हुआं दूसर केहू चलावत है, तू चलउबा। ई ज्यादा गहिर थोरो रहे, फुट 2 फुट रहे। हाँ, ठीक बात है। हाँ। हे, एक काम करा जे, छोटा मोटा घरा बने के बदिया, छोट मोट हियाँ का कीन जे, मेला लगवा दीन जे। हाँ। मौत कुआं वाला टिकट काटा जे। अरे, जितना लागत घर में लगावा का रहे ना, उतना हम कहते असूल मिल जाए। हाँ, ई दिमाग तो तोहार सही बा, हैं? हाँ। चलो। अब बुढ़ऊ आए गए ना, उनके को चमड़ी ना बचे, चमड़ी। हमहू बार खजुवौनी मेहरारू होई। हाँ, हाड़ गोड़ तूर दिही बुढ़ऊ। और का?